हाँ बेटवा, भले आओ। हाँ अम्मा, पाए लागी, भले अही, तू भले हो अम्मा? हाँ बेटवा, हम तो भले नहीं आई, लेकिन यही तहार मेहररुए ना भले हैं। का करी, बहुत हैरान होइ जाइत है, तोरे लगे फोन करके हम बताइत है। जाने बेटवा? का करत यहाँ अम्मा मेहररुए? इनका सबका दिमाग खराब हुआ तो बताओ, आई दिमगवा हम सही कइ दी। जितने जनुआवा ना चाहत ही ना, उतने सब जाना चाहती हैं। अब तो जनुआ देब इनका हम। अब मोटकनों के बहुत भाव बढ़ गया बा ना, मोटकनों के भाव हम उतार देब, काहे चिंता के बाटी। घबराओ ना मत, ऐसा पतोहिया हम जुगाड़ कइ ले ही, बस पतोहिया लवैया यही, इनका मोटकनों को ना निकाल करा देम तो कहीं। अरे बेटवा, दिमाग खराब हइये बा, तबे तो अपने अपने मन के भई बाटी, जवन मन कहे तवन करिहे, जवन न मन कहे तवन ना करिहे। तोरे मोटकनो जौनी है, उनका कुछ ज्यादा ही बेटवा भाव बढ़ गया बा, वो अपने मन के होई गए बाटी। उन्हें के देखी देखा, दुई जनी और यहाँ वहू होई जाती हैं। घबराओ ना माई, उनका आवे दियो, उनका हम छोड़ दिए, उनसे तलाक लिया बहुते मान, चिंता ना करे, काहे के ताए हम यहाँ बियाहवा के ही। अब हम यहाँ लइके यहाँ वाली मेहरारू रहब, वो हमरे मन के ना है ना, और ना उनका हम रखबे करबे। उनके महतारी बाप से कह देब, अपन बिटिया लइ जाओ, नहीं तो अपन फैसला कर लियो, हमसे मतलब ना है, हम राखब ना। बेटवा, इहे रहे कि जौन मनई सुनिए गाँव देश, ये कहे फलाने के बेटौना मेहरारू ले आवा, मेहरारू गेद गेदहरा सहित आवा बा लइके, एक ठी दुई ठी लड़का बाटे, ये भैया करउबा और कुछो नहीं। आई मोटकी अपने मन के होइ गए बा, या का त हम छोड़ैया ना रहन, मोला या का सहूर वैसे बा, ऐसे हम छोड़ैया ही। ये काव कहे माई, केहू के हम डेराई थी? जी जौन कहे, ओसे हम ओके कहा से पहिले ओके मुँह बंद कर दियब। जी कहे ना, पहिले कह दियब ओके आपन देखा तू, हमार काव देखा था। हम करत ही ना, ओका सब कह के छोड़ देही बाटे, काव बोले भी ना कि हमसे, हमका का के काव कही, हम ओके मुँह झाँस दियब जी, हमका जौन कुछ कही। ठीक है बेटवा, जौन केहो सब सोच समझ के केहो भैया। अब तो देखो, अब तो पोखरी में मुँह डारे ना है, जौन हुए तवन देखा चाही बा। ओनहु का ना छोड़ सकते हैं, एक ठी दुई ठी लड़का बच्चा होई गए, अब कहाँ के करे भरोसे छोड़ो, ले आओ घरे रखा बस, और कुछ नहीं। ले आवा घरे कह दिया, यहीं अपन रहे, अपन कमा तू। ठीक है माई, बस लवैया यही घबरा ना, लवैया यही मोटकनो खुदे छोड़ के चल जइहें, हमें छोड़े के जरूरत ही ना रही। या तो जइहें, या तो फिर नौकरानी बन के हमारी मेहरारू का रही हैं। उ तो करे के परबे करे, उ तो मोटकनो करन के परे, चले लतमारुई होई के रहे वके, चाहे जैसे रहे, उसे हमसे मतलब बनाए। और सब जनी जो खिंचाहिन की घर में तो उठाओ डंडा, पिठसवा काट काट दिए एक जनी। जानो हमरे अम्मा केहू से बतलाती हैं का? अब पूछी तो देखी तो कैसे बतलाती हैं, भैया से बतलात हो, दो चार बात हमहू बतला। ए अम्मा, अम्मा, कैसे बतलाती है? के के फोनवा आया बा? तोहार भैया है, बिटिया लिया बतलाबू तू? या अम्मा, रूपा बच्ची यहीं का? हाँ बेटवा, रूपा यहीं आई बाटी, कलिया आई ही। जब से आई तो और सब जने के मुँह फूल आवा बाटे, इनका देख ली ही तो। अरे मनई उठा तो चाय पानी बना तो सब जने रह के बैठ रही, स्मो पाउडर सजाए बजे जानियो भैया। वही ता बोले न बोले तो वही लागे फूली है, का जानी खाना वाना बनावत है कि नाय। अब जाई तो देखी तो पता लागे, बनत हुए तो बनते हुए, नहीं तो फिर बनाए के पिए के परे हम यहीं से। सुबेरे बनाए तो दुई ठो लड़के पीन, आ हम सब ही पेन, तो वही लागे टहले बूते निक से। अरे रहा दिया अम्मा हो, रहा दिया, बोले का हुआ दिया अपने अपने मन का, सबका सुधार दिया, घबरा ना। आवे तो दिया हमें, सबका सुधर जइहें सब जनी, राहे लाग जइहें। और दुई जनी जौन बाटी, काल काल के आई, वनहु सब जनी सुधर जइहें। लावा अम्मा, लावा भैया से बतला ली तो थोड़ के आज। लिया रूपा बिटिया लिया बतला लिया, बहुत शौकी आनी है भैया से अपन। हेलो, हाँ भैया नमस्ते। नमस्ते रूपा बच्ची, नमस्ते। और ठीक रहू? हाँ भैया हम ठीक रहेन, तू ठीक आ भैया? और भैया हमार नईकी भौजी भले हैं? हाँ बच्ची, तहार नईकी भौजी भले हैं, हम आवा ही काम पे, वही कमरा पे हैं। घरे वरे जाब तो बात कराउब बाएं। चला ठीक है भैया, भले में चाहिए। भैया घरे लेके चला, अब का दाई भौजी का घुमाई जा। हाँ रूपा बच्ची लेके आउबे, लेकिन अबहीं सोचत है एक आध साल नवा जाई तबे सही है। मुला ना चले तो लेके आउबे का, तो हमें कहिए से कहती चला घरे घूम आई, चला घरे। सबका कहती होसानी है। चला अम्मा के देखे, बिट्टी का देखे, दुनिया भर के उनके कानून आवत है। मुला हम कहित नाही, अबहीं ना लेके चलबे। नहीं उनका तो कहिए विचार बनत रख लेके चलें। भौजी कहा थे तो काहे ना लेके होते भैया, तू जान के नाही लेके होते। तोहरी दांत आज भौजी दुई ठी साड़िया ले हैं बच्ची, दुई साड़ी ले हैं 2-2 हजार के, बढ़िया बढ़िया धोती हैं। एक दिन हमारे साथे मार्केट, तो अपनी तान लिया तो साड़ी, तो हम कहने हमारी बच्ची को तान ले लिया, तो दुई धोती ली ही, कहीं लाओ दुई ठी फिर ले ली बिट्टी के ताई। चला ठीक है भैया, जब भौजी मैं साड़िया वाड़िया ले हैं तो जल्दी लेके आए, फिर पहन के तुम्हारे घरे वाली साड़ी जाई। आए भैया। ठीक है बच्ची, लेके आउब जल्दी न। और रहू वहीं जायू ना का 2 महीना बाई है तो बार बार आउब जाब ना लाग रहा है। जब आई है 1-2 महीने के बाद, 1-2 महीना यहूँ रहियो। भैया हम तो रहबे करब, मुला तोरी मेहरारू के मारे रह पाउब तबे तो रहब। का करिए मेहरारू बच्ची, उनका हिम्मत या तुका घर से भगा दें, उनका पीठसवा हम काट दिए भाई, खाना ना बना के दी तो टेम टेम से तुका। ठीक है भैया, जब इतना कहत रहब तो हइये भाई, यही एक आध महीना, 3 महीना। अब हरिया ले जाब, धनवा वनवा लगवाए वगवाए लियब, तो जाब अपने घरे। कहत ही रूपा बच्ची, अब आई है धनवा वनवा लगवा ले, नहीं माई अकेले परेशान होई है। ठीक है रूपा बच्ची, रखत ही, जात ही टहल कर ड्यूटी, नहीं तो बस सेठवा आई तो बहुत बोली। हाँ भैया, रखो फिर। अम्मा, फिर चली देखी तोर पतोह का करती हैं। भूख हमरे लाग गए भाई, 10, 11, 12 बज जाती, खाना नहीं मिलता तोरे घरे सुबेरे। चला ठीक है बिटिया, चला देखी तो का करी, बहुत हार गए हैं कुकुरियन से, कुकुरियन से हार गए ही बहुत हम। जानी अम्मा, भैया कहता है मेरी ता साड़ी लेहे 2-2 हजार के, बड़ी सुंदर सुंदर भौजी जाना धोती वोती लेहे हैं। चला ठीक है रूपा बिटिया, लेहे हैं तो पहिनियो, लेहे हैं तो। गर्मी के दिन आए हमार पिया, गर्मी के दिन आए हमार पिया। पोंछत पसीनवा से भीगे अचरवा, पोंछत पसीनवा से भीगे अचरवा, रहि रहि के अकुलाए हमार जिया, रहि रहि के अकुलाए हमार जिया। गर्मी के दिन आए हमार पिया, गर्मी के दिन आए हमार पिया। वाह रे बड़की जिज्जी, तू तो पूरा लहराए दिया थू, लहराए, गजब यहाँ। का करी बहिनी, हरदम दुखी तो ना अच्छा लागत, कबो कबो मनो खुश होइ जाए के चाही। का करी, हरदम रोबे ना अच्छा लागत। का करी, जैसे बूढ़ा करत यहाँ कह दिया, कुछ देर रोए, कुछ देर हंसे, टाइम पास होइ जात ललका बहिनी। हे भगवान, हमार बड़की जिज्जी के दुख काटो भगवान, काटो भगवान हमरी बड़की जिज्जी के दुख। हम तो अपनी बड़की जिज्जी के दुख ना काट पाइत है, ना बड़की जिज्जी से बताइ सकित है कि बड़े जने ऐसे करत हैं, ऐसे बाटे बड़की जिज्जी। बोला तू काटो भगवान हमरी बड़की जिज्जी के दुख। हमरे बड़की जिज्जी के ऊपर इतना बड़ा दुख आवे वाला बा, आवे ना पावे भगवान, आवे ना देहो भगवान हमरी बड़की जिज्जी के ऊपर दुख। हमारे बड़की जिज्जी टूट जइहैं, टूट भगवान। हमरे बड़की जिज्जी का जीव बहुत कमजोर है, दिल बहुत कमजोर दिल के बाटी हमारे बड़की जिज्जी, यही जान लियो। का रे दखिनाही, तोहरे ऊपर कौन पहाड़ टूट पड़ा है? कवन आफत फाट परी, तोर मुँह तरुआ हिलि गवा? अरे कुछु नाही बड़की जिज्जी, कुछु नाही, बस ऐसे ना कौनो बात सोच लेहन, वही से दुखी होइ गएन बड़की जिज्जी। नहीं, नहीं, बता, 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 कौन बात या सोची? बता, हमहू तो बता, हमहू तो जानी, कौन ये तोरे दिल में कौन बात गूंजती है? काउ बताई अपनी बड़की जिज्जी से, हमार बड़की जिज्जी हमरे जीव का लाग गई। बताओ, बताओ, बताओ दखिनाही, अब बता दे तो हमार बड़की जिज्जी दुखी होइ गई हैं। का रे मोटकी, खनवा बन गया कि ना है बहिन? बनाए ही अम्मा, भिंडी की सब्जी रोटी बनाए ही, और का बनाई, और कुछ रहबे ना। ये नानी, हम भिंडी की सब्जी रोटी ना खाब, जान गो कि नाही? हम ना खाब भिंडी की सब्जी रोटी, हाँ। क्या भतार काटी, हमार नाती, हमार नाती कहत है भिंडी की सब्जी रोटी ना खाबे। अब बना के धरे बाटू तो भिंडी की सब्जी रोटी, अपना का पियला खुआ तना बनता है भिंडी की सब्जी रोटी। हमार बिटिया, हमार नाती, नाती नाई बा, तो तोरे भिंडी की सब्जी रोटी बनी बा, बस दाल भात रोटी सब्जी सब बनाऊ, ऐसा ना बनाई जाए तुसे खाना, शुद्ध खाना बनाई। का करी बूढ़ा, आज 3 दिन से दाल ही दाल बनती है, भिंडी धरे धरे झुरात रहे, हम कहन लाई है बनाई दी। हम जानन तोहार नात नातिन न खाए भिंडी की सब्जी रोटी अटक जाए इनकी गटई में। हाँ, तू जाना थू कि गेदहरे रोटी ना पसंद करते, दाल भात ज्यादा खाते, तू ना जानबू, तू तो बस खाली अपनी ताई जानबू। अब हमार बिटिया आई बा, तब नुअनई भात तोहरे बने, नीक नेउर ना बने कुछ। ए अम्मा, तोहार पतोहन का हम तोहरी का कही, तोहार पतोह भिंडी की सब्जी रोटी बना के धरे बाटी, हमहू का ना पसंद है भाई, हम खाब आब ना भिंडी की सब्जी रोटी। देखत यहाँ मोटका ना, हमार बिटिया ना खाए भिंडी की सब्जी रोटी। चल के बढ़िया नीक नीक खाना बनाओ। अच्छा अम्मा, अरे एक पतवा तो हइये बनल का कि अरिया अरिया दुनिया बढ़ा हुए। का जे तू भौजी इनका नुआ जलौती, अब बेसन बाटे घोर के सही दवाई बना देती, खाई लीत। जो ना मन कहता दुपहरिया में। ए रे मोटकी, सुन, हमार बिटिया कहती है सहीदा बनावे के, जात ही पाता लइके उबे। और जो ना दाल भेज दे फूले, अब बेसन के सहीदा ना अच्छा लगता है, आधा घंटा में फूल जे। तब तक भिंडी के सब्जी रोटी बनी बा, बिटिया खा लिया। और चुरे दे चाउर, चुरे छोड़ चुरे। हमार नात, हमार नातिन दूधे से दूध भात खाए। अब भिंडी के सब्जी रोटी सबे तब तक सबई खा लिया, अब 1 घंटा में दाल फूल जे, तब तक बने सहीदा। जानियो? है मना कहत है ना कि सहीदा ना बनाए दी, चार चूल्हा के आग बना के दे दी, बूढ़ा के बिटिया का खाए लिए, अगियान यहाँ जान जुड़ाई जाए, भतार काटो, सहीदा खइहे घर लौटाना। कुछ कहत है समझ में आवत है, हाँ हूँ करबू कि ना करबू? जात ही लावे पतवा, दलिया भिया दिया, उड़द के दाल के राई के दाल ले लिया। हाँ, हाँ, हूँ करी बूढ़ा, देखत इतने जोर हवा चलत ही है, हौहार चलत है, ए हौहारे में कैसे बनाऊ सहीदा दोपहरिया में, गर्मी में, मारे गरम के लागत का हम सही मनई होई कि ना होई, बतावत यहाँ। का कोंदले के पुतिया नहीं मुरझाई जाबू गर्मी में, बनाए डारा तीनों जनी मिलके, केहू दाल पीसा, केहू मसाला पीसा, केहू लहसुन निकवाला, 1 घंटा में बन जाए। आ कानून बताउबू ना तो उठाओ डंडा, पिठसवा काट दियब काट, एका जान लिहू। अच्छा बूढ़ा, अच्छा, फरमाइश फरमाइश देहे रहा करा बस। ए नानी, हमरे भूख लाग गया, मामी के जे भात चुरावे, हाँ। हाँ नानी, कब से बहस बाजी केहे बाटू भात ना, मामी चुरवाऊ तू, कि लाओ चुरवाई। ठीक है नतिनियो, नतियो, चिंता न करब, चुरवाई तर भातवा। चुरा रे भात, मटकी, 1 घंटा बैठी है भतार काटा, बहस बाजी के है, लड़ाई करे पुतारू है। बनावत ना, भात लाओ छोड़ दी। जब नान नान लड़के रोटी न खाए तो तू भात ना बनाए सकतू। ए घर लुटना, ए घर लुटना, चोइया लइके चलत ही, चोइया। इनके चोइयन से हम परेशान रही। पैदा कइले ही बाटी का जाने के करी का। हमरे सबके भरोसे पैदा के ही बाटी लड़का बच्चा। हमार तो जिउ जर गवा इनके गेदे के धारा से नहीं से। ए चली आवत ही हुआँ से, तो यही जान लिया कि दिमाग खराब होइ जात। बनौते खवावत ही गर्मी में। परेशान होइ जाई थी हम। ए ललकी दखिनही, तै दुइनो का मुँह फैला फैला लखत है, आय? का करी बूढ़ा, बतावा का बाय? जा तै दलिया भिया देब, चिल्लात या कब से तो। चिल्लात ना ना, जा भियावा, फूले जल्दी, देर ना लगावा। थोड़ के पानी गरमा लियो तो जल्दी फूल जाए 1 घंटा में।